गएन, जियरा बहुत थक गा हमार, बहुत परेशान होइ गएन। यह बुखरवा मार डारिस, ई 8 दिना के बुखार खाइ लिहिस करेजा हमार, बिल्कुल एकदम चलई के ताब ना रहि गे दादा देहिया मा। ई कस बुखरा ई फैल गे। भला होए ललकी या दखिनाही के, जे हमार रात दिन सेवा किही, हमार ख्याल रखी, गोड़ मूड़ मीजी, गरम पानी कई कई दिही, नहुआई धोआई, बनाई खवाई, सब की। बेचारिन दूनो जून टाइम टाइम पर आए के सब टहल हमरे घर के कई गई। झाड़ू आए, बहारू आए, बर्तन आए, खाना आए, सब की। और जौने जूनी हम रोटी बनाई दी आटा सान दी, वह दिन ये बनवारी भगवती काटू खाए ना, कहाँ वही आटवा में नाक चुआई देबू, जुकाम भय बा तोरे। भला हम अपने आप से जुकाम के ही, आ हम अतनी पागल ये, बगली धोती में पोछा करत रहन जब चुए वाला रहे। तो कहाँ? नाही, जब तू 1 मिनट नाही बर्दाश्त कर पातू, तो आटा 10-15 मिनट में का जानी का चक्कर चुआए देत होबू। ये हमारा आदमी है कि दुश्मन है कौनो जमाना का? हमरे तो कुछ समझन में ना आवत। एक गोली पैरासीटामॉल, क्रोसिनिया तक ना लाई के खवाए। कल्लुआ के भला होए, भगवान लंबी उम्र दिए। वो कल्लुआ लाए लाए दवाई हमका सूखे भैया कै दाँव लाए, सब हमरे सेवा में लाग रहा, लेकिन एक ही आपन आदमी छोड़ के सब के ई ना आए हिला। एका खाए के होए तो चौराहा पे चला जाए, चाय समोसा खाए, कोल्ड ड्रिंक पिए, अब बतलाए के होए तो पुरबहिया भतार काटी किहाँ चला जाए। कैसे हमार गुजारा होए आदमी के साथे? ई तो कहा हम बात व्यवहार बनाए रहन, जौन हमार इतनी तबीयत ठीक ना रही, तबो काम धाम होइगा। हाय राम, और दुई दिना से तो ललकियो दखिनाही कलिया सझवा से नाई देखात ही, का बात ही, बीमार मार तो नाई पड़ गई? गोड़ धरी जीजी, का हाल है? हाल तो हमार ठीक है बच्चा। अब तो बुखरवा उतरि गा है, तनी है ससुइया फूलत है, अब तो ठीक है। आ तन्हने काल से ना दिखाने, कस तुअर मुँह लटका है, का होइगा? जिन पूछा जिज्जी, काल का सबेरवा से हमरे बुखरवा चढ़त रहा, संझवा की दाई दबाइस। हाँ, खांसी, जुकाम, बुखार, जूड़ी, कांपत रहन। कल्लुआ हमका रजाई ओढ़ाइस। यह गर्मी में त हमार कहूँ जाए के बुखार पिछरा। गा भाग के गोली लइके आया अंधियारन में, खवाइस। सबेरे खाएन, चाह पिएन, सबेरे खाएन, गोली नाश्ता किएन। हम कहेन जाई जिज्जी पूछ आई। यह वायरलवा आए चलत है जिज्जी, तोहरे लगा रहन छुआ छिड़के में, हमरे होइगा, बहुत ससिया फूली जिज्जी। हाँ, हाँ, यह बात यह है, यह बात यह है। एक के बुखार होत है तो दूसरे के, ई संक्रमण वाला होत है ना, फैलत है एक दूसरे से, वह आए बात ही। ऐसे तो कोरोनवा फैल गया है कुली में, वही बुखरवा जुकामवा कोरोना का नाव दई दिए हैं। और तो ई रहा बुखरवा जुकामवा हमेशा छुए छिड़के होत है। अब बच्चा हमार आराम करत जा, दवाई पानी लावा, और जवन बने हम ठिकात यही हमहिन करबे, काढ़ा पाढ़ा हमहू बनाई के लइबे देबे। अब आज तो ना हिम्मत पुरवत है, संझा वंझा से देखा उठ पइबे तो करबे। हम ई कहा आए रहन जीजी, बड़े जने नाई ना, कही दे एक भगोना काढ़ा बनाए ले, कल्लुओ के बुखार धइले बा, जानो ललकियो के धइले बा, तू परेशानी नहीं है, हम परेशानी नहीं ही, सब परेशान है। बड़े जने बनौते चाह पानी, काढ़ा बनाई के दे देते, कुछ कामे बूते आए जाते, ये मुसीबत के दिन में तबो जान ले कहाँ गा हाँ बड़े जने। या तो तू ठीक है कहत है, लेकिन एक बात बतावा, बड़े जने कभो गिरे दिन पर कामे आए हैं, काजे आई हैं, कहूँ से चौराहा वौराहा गए हुई हैं। अब गरियाऊ सराप, अब तो कहबू कि जिज्जी मर्दे का ना गरियावा सरापा जात है, तोहार सुहाग है। एका हमहू जानी थी हमार सुहाग है, लेकिन जब सुहाग चूल्ही में डारे लायक रहे तो काहे गारी न देबे? हैं? हमें बतावा तू, इनके ई धर्म होत है? इनके ई धर्म है, मेहरारू बीमार परी है, घरे के और मनई बीमार परा है, ये घूमे, हैं? नान भर के कल्लुआ दवाई पानी लायक दिही, बीमार पड़ गया हमार बच्चा, और ये एक गोली लायक ना दे, उल्टा घरे के बनी रोटी ना खाए, कहाँ नाक चुआए है वही में, वही में नाक चुआए है। हमहू इनके आशा लखत यह जो जाड़ बहुत लागत रहा, रजाई ना ओढ़ पावत रहन, उठाए के दूसरे कमरा में धरी बा। हाँ, इन घामे में खटिया बिछाए के बैठन। हैं? ललकी कहाँ बा? आवे, तो वहू आ जाए, अब आवत होइहैं कहूँ से तो कहा देखा, ओनाइ जइहैं ना अपने मरद जरद बनइबे बहिनी। हाँ, हाँ, हाँ। का हाल है जिज्जी? हाँ। का भा ललकी, तोहरो तबीयत खराब ही का? जिन पूछा जिज्जी, रतियन दमदमाए के बोखरवा चढ़ा। दुई दुई रजइया ओढ़न तब्बो तनिको आराम ना। एक पैरासिटामोल 2 महीना पुरान पड़ी रही, गोली हेर के खाएन ओका, तब तनी बोखरवा पिछरा। अबहीं उठेन चाह पिएन, तब अबहीं हम कहेन लाओ जिज्जी पूछ आई, तब नहाई धोई। हाँ, हाँ। देखत हा भइया लोग, हमार देवरानी कतनी नीक ही, अतनी बीमार ही बेचारिन तब्बो चली आई। अतना दिन हमार दूनो रात दिन सेवा किही। अब एनहु के वायरल फीवर रहा, एनहु के संक्रमण होइके बीमार पड़ गई। अथी मर्द हमार है, ओके कहूँ अता पता नाई न निमहुर काटे के। हमरे बलमा बेईमान हमें पटियाने आए हैं। चांदी की जुतिया लेकर हमें जुतियाने आए हैं। हमरे सजना बेईमान हमें पटियाने आए हैं। यह हाजिर भा, पूरा घर गांव बीमार पड़ा है, ये ठीक है तो गौनई गावत है। 8 दिन से मेहरारू उठ के बिस्तरा से खड़ी नाय भय बा। यह सुख कै दिन आया है इनके। इना घरे रहा, तनिके तेल ठोंक दे, नहुआवे धोआवे मदद कई दे, भारी शरीर है, नाई उठाए पउती सब। इना कि नहुआए धोआए दे, कि खवाए पियाए दे, कि काढ़ा बनाए दे। हाँ, भुनुक भय अनाज नाय जात है पेटे के अंदर, कैसे उठ के खड़ी होबै? ये हमार आदमी है, कौनो जनम का दुर्बुझी पाप रहा, दुश्मन रहा, ये हमरे पल्ले बांधी उठा। बुखार का करे नाय होत है, कौनो नए नोखर तोरे बुखार होबे बा, हमरे होत है। और काव तू नाय खाती रहू, कुंटलन फल खाए डारियू, रोटी खातिया, पराठा, पूड़ी, अचार, दाल, चाउर, सब्जी खातिया, सब कुछ खातिया, तबो तू कहतिया भुनुक भय अनाज नाय गा। केहू और का जाए के का बतावा, हम खवावे वाला ही, हमसे कैसे कहतिया? ये हमार पेट निघारत है, मनई बीमार परत है तो ओका आदमी जल्दी जल्दी खवाए के सोचत है कि मजबूत कई दी, उठ के खड़ा होए, जल्दी आपन काम दा बूत पकड़े। आ ये हम तनी के बुखारे में ना खाई तो चलित कैसे? हैं? अब तक तो उल्टी गए होए, सुलंठी गए होए, हैं? लेकिन ये हमार पेट निहारत है, फल फूल खाए लेन की ताकत बनी रहा तनी, तो यह दशा हमार किहे है। चला जो आइन गा है, तो जा काढ़ा एक भगोना बनाए डारा। हमहू पीबे, ललकियो के भय बा, दखिनाइयो के भय बा, कल्लुओ के भय बा, आ सुखो शायद बीमार पड़ गया है। तो सबका हिस्सा बनाए ले, बस सूखे भैया आवत होइहैं, कल्लुआ आवत होए, आ सब्जी रोटी बनाए दे और काढ़ा बनाए दे। जीजी दलिया चौरा बनवाए ले, कल्लुआ ना खाए सब्जी रोटी, ओका सब कुछ चाहिए। सबके हिस्सा बनाए ला, सब यहीं खइहैं, जब तक ठीक नहीं जब ना हमरे ताए जीव ताजी, हमहू इनके ताए करबे, तो तू कह के द्या। हाँ, तोहरे बाप का नौकर लाग ही ना, हियाँ होटल खोले ही, हम सबका नौकर देखात ही ना तोहरे सबका। तू सब हमका पागल समझत हू ना, हम सबका हिस्सा करबे करी, सबहन तोहरी ताए उठ के तू करा, अब तू ठीक है, अब तू करा, हमें नौकर काहे बनाए हा? हमार ड्यूटी लाग ही बनारस, हम जाई थी बनारस, हम ना करबे धरबे कुछ भी। यह गद्दारी तोहार, यह जो तू बीमार पड़ा था, यही ताय हम झांक ना चले। तो यही ललकी दखनाही परपंच करा थी कि बड़की जिज्जी बहुत पत्थरे कहाँ, लेकिन अब आँखी खोल के दोनों जनी देख ले, जक हमरे बीमारी में का दशा के हैं। हैं? जा ठीक है, तू ड्यूटी जा, उठा मरब जरब कैसो करब, तू माई पूत कभो कामे ना आया हमरे, तो अब कब आउबे? हमरे साथे सब किए हैं, हम सबके साथे करब। काढ़वा बनावे के बनाए देब, और तोहरे सबके नगीचे ना आउबे ना, हमरे बुखार हो जाए। के तुमसे छपटा जाता है, के मरा जाता है चपके बिना। बनाए के ला काढ़वा दे, अब उठी थी नहाई धोए के हम कैसे बनाई थी खाना पानी। तोहरे सब जा पहुड़त जा, आराम कर, चिंता ना कर। अब सब करबे हम, दवाइया खाए, तनी घमोम दहिया हमार गरमाए जाए तब उठी।